जिलेबी मिस्त्री के लगे तो मिले नहीं। हाँ। तो बताओ, तोहार नाव कौन हो बा? अरे, हमार लड्डू मिस्त्री नाव है। अच्छा, तो हमार इंजन है, खराब है, लोहे के इंजन बा, एक ठो खराब होइ गवा, तो का बनाओ? पन्नी वन्नी बान्हे है ताकि तनिको भर पानी एकरे अंदर जाए ना। अच्छा, बान्हे नाता कियो पड़ा है तो। बताओ, 2025 में एक तख्ता बनवाए रहन और कहे रहन कुल सेखुआ लगायो, पाटी, पावा, पटरा, बताओ कुल पता नहीं कौन लकड़ी लगा है, पलाई ठोक दिन हो। 5000 रुपया, पूरा 5000 दिए रहे तख्ता बनवाई, समझ में ना आया उसे कौन लकड़ी लगाए दिन। अब आओ यार, पूछी उनसे रुपया केका दिन, केतना, कौन में केका बनवाए, समझ में ना आवत है। ढकर ढकर हिलत बा, बताओ हाल, ई 5000 रुपया लेकर। ओ ससुर, आए हो यहाँ तख्ता रखावत हो। तब का करी? ये तख्तवा बनवाए रहे, देखो कौन में सरी गए, किया पड़ गए वहाँ। तख्तवा में किया पड़ गए, जब हमार इंजन खराब है। तो हम का करी? जाओ, जौन मिस्त्री बुला लाओ। अभी हम लेटरिन आए, के जाते लेटरिन करे? जा पहले मिस्त्री बुलाए लेके आ जा। जाए लेटरिन के आई? पहले बुलाए लेके आ, तब आए तो हक के खाए ओकर बाद। जा, जा पहले। अच्छा, ठीक बा। जा जल्दी। आए हैं ससुर, तख्ता देखत हैं। ए मिस्त्री। हाँ, हाँ, हाँ भैया, बताओ। अरे, हम कहन जिलेबी मिस्त्री के लगे तो मिले नहीं। हाँ। तो बताओ, तोहार नाव कौन हो बा? अरे, हमार लड्डू मिस्त्री नाव है। अच्छा, तो हमार इंजन है, खराब है, लोहे के इंजन बा, एक ठो खराब होइ गवा, तो का बनाओ? अरे भैया, चाहे लोहे के हो, चाहे चमड़ा के, चाहे प्लास्टिक का, हम इंजन बनाओ, हम बहुत स्मार्ट है। अच्छा। लेकिन अब यहीं लागे चले का? हाँ, यहीं लागे चल तो बनाए तो। अरे भैया, आज ना रखतो भाई, हम ढोढ़री जाए के बा, हाँ। चढ़ियौना जाए के है, कोतनहरी जाए के है, कुकुर भुकवा जाए के है। हाँ। चलो बना दो, हम नगदे दियब। चोरपुरौआ जाए के है। तो हमार कमवा कइ देते हो। देखो भैया, हमार दिमाग बहुत फास्ट चलत है। अच्छा। हाँ, ऐसे एक दही इंजनवा हम ताक ली तो नसिया ओकर पकड़ ली तो हम एकदम जान लो सीटी उ कइ दी थे तीन घड़ी। CT scan? हाँ, सीटी स्कैन जुड़ते हम बनाए दी थे। हमरे दिमागवा इतना काम है हमरे दिमाग में। तो भैया चलते तो 5 मिनट नहीं लागी, चलो बनाए देते हो। हम ऐसे निगहिया देख ले भैया, तो इंजनवा एक दाई हमें देखत भरे मुँह सार ठौरी घोई जात है कि हाँ मिस्त्री आएगी। कुछ तो अपने ठिकाई जात होई। हाँ। तब चलो हमार बनाए देते। हमें जानकारी यस तस नाहीं है भैया, तब हम चलो जेकर भैया। छुई दिहन तेकर जान लियो लोहा लाटे है। ये तो बड़ा समझ, आओ, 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 आओ। चलो भैया, चलो, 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 तोहरा देख लिए तब आओ। कौनो बात है। आओ, ये इंजनवा हो, वो देखत हो एकदम बढ़िया व्यवस्था से, एका तोपे ढाके है। हाँ भैया, इहे इंजनवा हुआ है। हाँ। अच्छा, साइकिलिया बगले कइ दियो। हाँ, हाँ, वही किनारा में खड़िया जो। हाँ। और देख लो तनिका, अरे पन्नी वन्नी बान्हे है ताकि तनिको भर पानी एकरे अंदर जाए ना। और देखो कितना व्यवस्था से काम किया अरे है। नाई, हाँ भैया, बान्हे है बड़ा ढंग के, बहुत मजबूत बान्हे हो। हाँ। एकदम जान लियो कि तो पानी वानी तो में कबू नाई नाई, लगे। पानी जाबे नाई करत, इतना व्यवस्था से उखड़े है, तो कहाँ पानी जाइए वहाँ? ये पन्निया ऑनलाइन तो नाई मंगायो रहा? हाँ, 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 बस एकदम सही पकड़े हो। लागत देखा तो मोबाइल तो हूँ। अरे कुछ कहो ना, हम देखो दिमाग देखो हमारे ये। भैया कहन ना ये कितना, अच्छा भैया, अच्छा बान्हे ना था क्यों पड़ा है तो? अरे अब बरसात का समय बा। हाँ, ये सारे अंगूर झंगूर हाँ। कौनो तार वार न काटे हो। देख लियो, निकारो रिंचिया चेक कर लियो। ओ, अच्छा, तब ई हाफ इंजनो में हैंडलिया में स्टार्ट हुआ था। हाँ, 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 पर अरे ऐसे तनिका छुई दियो, हाँ। तो तुरंत स्टार्ट हो जाता है। अच्छा। नाई, ओढ़ाए बेढ़ाए के हिसाबे तो लागत है भैया कि बहुत ढंग के ओढ़ाए अब देखत बेढ़ाए। नाई, सलेंसरों में पन्नी बांध दिए है। अरे, वह कुल देखित है। हाँ। अरे नाई भैया, ओढ़नो जबरदस्त तू राखे हो। अरे, ई उहे, उहे ओ, धन के मजबूत का। बहुत सेफ्टी तू राखे हो भैया धना में। हाँ। अच्छा, अच्छा, रात दिन देखो भाला करत रहो, तब इतना कुल्ला माटी एकरे बगलिया लगा। ठीक है अरे, तो साफ सफाई बहुत करत रहने का। ठीक बा भैया, दिए हम बनाए देत है। हाँ। बनाए देब, चल जाइए, तब कहो। अच्छा, ठीक बा, ठीक बा। हाँ। अरे, मने चली जाई। हाँ, हाँ। हाँ, ई ना सोचो कि लोहे के इंजन में ठोक पीट देबो तो चल जाई। अरे, वो का ना कहो भैया। हाँ। हाँ। हाँ हो, घूमत लाग। डोलत रहा चक्कवा पहिले? पहिले नाहीं डोलत रहा। कहे नाहीं रहा भैया, ऐसे हम नसिया पकड़ के बताई दिन जनवा का भय बा। ना भैया, बड़ा बढ़िया मिस्त्री हो। पहिले तनिको नाहीं डोलत रहा। अरे हिलत तो जाम रहा एकदम। अब देखो। अरे तो भर्रा चलत बा, कौन दिक्कत बा? हाँ। देख लेबो कुल से घूम घाम के, और कोनो दिक्कत ना होए। ना, ये तो एक तलवा टोटिया में कभो कभो वैसे चलत में धुक पुक तो नाहीं करत रहा। हाँ, कभो कभो कइ दियत रहा। वह तलवा कम पावत रहा। अरे यार, एक दाईं ले लिया रहा ना, तो ये लागत हो गैसवा बनाए बा कहीं। हाँ, हमहूँ लागत है। गैसवे के नाते तो ये दिक्कत ये करत रहा। ये तो मने ठीक होई गए? हाँ, इहो लगाई दिहन भैया ना। हाँ, ठीक बा। एकर कुली कर देता है। हाँ। हाँ, टाइट कर दो बढ़िया से, ताकि फिर बाद में दिक्कत ना रहे। नाही, नाही, अब एका कुछ नाही है। हाँ। ढेर दिन होई गए, बहु मूसो ऊसो हला है हो। अरे तो लोहा हो, कहाँ काट पे है? हाँ, वो तो सही कहो। अच्छा, ऐसन है भैया। हाँ। अब हमार पैसा दियो। पैसा ले आई? हाँ, पैसा जाओ ले आओ। हाँ। ओकरे बाद में हमहू चली, काहे तुसे बताए हैं कि भाई वहीं जाए के है। ना, ना, ठीक है, तुम जाओ, पैसा ले आई। हाँ। ए बाबू, अब तनिका पैसवा दियो, ये मिस्त्री इंजना बनाए भाई, पैसवा मांगे ना। पैसवा बनाए भाई, बनाए दे इंजनवा। हाँ। तब लाओ पैसवा दे दियो। हेलो, ले जाओ ना। हाँ। और इतना दे दियो। ठीक बा, ठीक। हाँ। का करी, बहुत लापरवाह मनई लागत है। कहिन भैया रुक जाओ मिस्त्री, हम लइके आए थे पैसवा, अतना देर होइ गए, लइके अइबो नाई किहिन। ए मिस्त्री। आई गो भैया। हाँ, हेलो, पैसवा आपन ले लो, 5000 बा। 5000? हाँ, अब भाई हम कम उम नाई कराई। नाई भैया, तोहार काम हमें अच्छा लागे। भाई यही नाते कि पैसवा पूरा दी थे कि फिर काम लाई फिर मिलबो। हाँ, जब बिगड़ी तो बतायो भैया ना। ठीक बा, ठीक बा। तोहार काम हमें बहुत जमा भैया। तो ठीक बा। काहे से कि एको रुपया छोड़ाए वड़ाए नाई है। हाँ। अच्छा चलत ही भैया, जब फिर बिगड़ी तो हमें बुलायो, हम जुड़ते फोनो कइ दियो, हम फोनो चला आए। ठीक बा, ठीक बा। हाँ। ठीक बा, अच्छा चलो। से दुई एक मनई मिल जाए तो बढ़िया रहे। 800 का काम किहन, 5000 देही टप से, तो हमें जान लो कि गच गए। से दुई चार जगह ही, 10 जगह ही से मिल जाए, तो हम दिना भर में 10-20 हजार कमाए ले, बन गए चूतिया। ए बाबू, कहाँ चला गए? दे दी, अच्छा, अब यहाँ तो घर में हमें दे दिया। और चलते हैं, तनिका टहर घूमे आई। देखो यह ससुर का इनका आदत, लाए हैं यहाँ ऊपर धइ देना है हम। अब कौनो लड़िका आओ तो अब वो उठा के लेके चला जात। मैं बताओ ये है, ये कितना पैसवा दिही सही। वो देखो, ये माँ तो को पैसा नहीं छोड़ी थे। तो पाँच के पाँचों हजरवा दे दिस का है? बताओ ये का सारे कुपत्र पैदा भा हैं। चली देखी कहाँ गए उ, जौन है माँ को पैसा नहीं छोड़िस, जाए देखी कहाँ गए। बताओ ये, यहाँ का करते रे यहाँ? हैं? कांटा गड़ी के रहे, निकालत रहे। बैटरिया दिनक जलाए के तो देखत है, तोरे ना बिलगात बा। अरे, ये कटवा निकालत रहे। दिनहउनी भय बा तोरे। और ये माँ एको पैसा छोड़े नाई है। और मैं 5000 धरा रहा, कुल दे दिए का ओका? अपने ऐसे हथवा दिखाओ कि 5000 दिए तो हम 5000 दे देन। 500 कहे रहे ससुर तू है। कुपत्र पैदा भा, जा पहले ओकर देख, अबे थोड़े दूर गए होई। जा जल्दी। हम देख के आ। 5000 कहे हो, हेलो, पकड़ो। जा जल्दी। हे मिस्त्री जी, का भा भैया? मिल गयो भैया। का भा? अरे वो पैसवा तुम्हें ज्यादा दे दिहन, 5000 दे दिहन। अरे मर्दे, हमार 5000 बनवाइए भय रहा। चूतिया ना बना मर्दे, दू ठो नट कस के तो 5000 ले लेबो। 5000 भय रहा। देखो, पैसवा दे दो ना, बात बिगड़ जाई। कहे न तुमसे कि हमार 5000 बनवैया हुआ है। बाहर जाओ, थाना पुलिस में चार रूल पर ये सुझा जाबो। नहीं, पैसा जौन तोहार बनत है, उतने भर लियो, ढेर पैसा हम दे देन, चूतिया बना दियो। थाना पुलिस न और कहबो नहीं कि हो कि मैंने पैसा ढेर दिया था हो। ऐसन है, देखो, रिसियाओ ना, थाना पुलिस का बोलते ना करो। आधा रुपया तू धइ ले, आधा हम धइ ले। लाओ, लाओ। हाँ, हेलो। का करे, थाना पुलिस करे जाबो? ई बात दादा ना बताओ। नाही, हम का करे, उनसे बतावे जाब, दे आधा तू दे, लाओ। तू ना कहो कि आधा हम लिहे, आधा वो लिहे। हाँ। ठीक है। अच्छा, तो हम चलते हैं। हाँ, चलो। हाँ। चलो। पैसवा दिए नाहीं मिस्त्री? मिला नाहीं रहा मिस्त्रिया? नाहीं मिला रहे, लेकिन कहिन कि हमार 5000 भय। चल अच्छा, चलो उनके घरे हम चलते हैं, चल। का कर जाबो, रहाई दियो, बन गए इंजन और का करे के बा? अरे तो इतना पैसा होइ जात है, 5-5 हजार रुपया ले लिया, ऐसे चार इंजन खोल ले तो ऐसे 10-20 हजार कमाई लिया कई दिना में। पैसा हम 500 रुपया तुहाँ कहे रहन, अब 2500 दे, 5000 दे आयो है। अच्छा, रहाई दो, बात छोड़ो। कि तै तो नहीं लिए है कुछ वहाँ पे? नहीं, हम ना लिए। तो चल उनसे हम बात करी। चल, चल लाओ साइकिल। अरे, गोड़ वोड़ ठीक ना है, का करे परेशान होत? नहीं, नहीं, चलो उनके घरे हम आज पहुँचा था। चलो। अच्छा, ठीक बा, चलो। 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 ये बैटरिया का करे खातिर ते जलावत है? पैसा आने जावा जात बा, अब कहूँ चोर वोर राही मिल जाए। अरे ससुर, दिना में इतना लम्बे बिलगात में तुम ये बैटरी लेके चलता हो? अरे लिहे है, कहूँ ना कहूँ काम लाग जाके। अच्छा, ओका धर, फाइल में धर। देख मिस्त्री कहाँ है, देख तो। ए, ये मिस्त्री आवत है। का भैया, अब का घरा का आवा है? का बना सब है, कोई हमार लड़कवा जो मान लो लेके गए, पैसवा दे दी, तो तुम्हें आपन भर तो लेके रहा। अरे तो हम बेसी लिहा हई। तब कितना ले लियो है तू? फिर बाहर बात बाहर करत हो, जौन लड़कवा दिस उहे तो पैसवा लिहा हई हम। तो 5000 दिए ना तो 5000 वा धई लेबो। 5000? और का? भाई, मर्दे सामी कहाँ 5000 हम दिहिस है? तब का कियो? अरे 2500 तोहार लड़कवा कहिस कि हम धई लिया, 2500 तू धई लियो। अरे ताई ये कुल काम करत थी? हाँ, रुक, रुक।